अरे भाई बिटिया, आज चली जइहैं अपने ससुरे, अपने बप्पा का याद ही करत रहे हमारी बिटिया। आहा। हे बिटिया, जब जब याद ही आवे, जब जब फोन करी, बतलाई ल्यावा कर्यो। अच्छा ठीक है समधिन जी, समधी जी भाई, अब विदा करावत जाओ, बहुत ब्यार होइ गई, लइके चले दियो। हाँ बस समधी जी, विदाइन मइहाँ तब यह मन करत है बिटिया का पकड़ के खूब रोइ लई। समधी जी तुम्हरी बात मानित है, लई जाओ बिटिया का इहाँ विदा करावत जाओ। चला बिटिया हमार, चला गाड़ी पे बैठा जाओ बिटिया हो, चला, चला बैठा चला। ए समधी जी, बिनती करित हाथ जोड़ के, हमार बिटिया का इहाँ रत्ता मइहाँ दूरी है ससुरारी, तो रत्ता मइहाँ पानी वानी कुछ गन्ना का रस वस पियाई दिहा। हमार बिटिया का जबान सूखत मारे रोए रोए के। अरे समधिन, टेंशन ना लियो, चिंता ना करो। आज से तुम्हार बिटिया मने हमार बिटिया होइ गए। पतोह खान नहीं, बिटिया खान राखब, ठीक है? रत्ता मइहाँ कुछ जलपान कराई दिया, समोसा वमोसा खवाई दिया बे, कोल्ड ड्रिंक, ठंडा वंडा, गन्ना का रस वस, आइसक्रीम, सब चीज चाट वाट खवाई दिया बे। तुम्हार बिटिया भूखी थोड़े रही। वाह कहा समधी जी, अपन जौन है ध्यान दइ लिहा, दुलरी फुलरी हमार अकेली बिटिया है समधी जी। अरे सासू मम्मी जी, आप टेंशन ना लियो, सब सुविधाएं हैं हमारे घर में, कौनो चीज के कमी नहीं है। बस आप विदा करो, टेंशन लिए कौनो जरूरत नहीं ना आपका। पूनम तो पहिले न हमारे घर घूम आई, देखि आई, आखिर लव मैरिज होई रही, अरेंज मैरिज तो होई नहीं रही। हम दोनों जने जब कॉलेज में पढ़ित रहन साथे, तो हमारे घरे अउती जाती रही, कौनो व्यवस्था में कमी नहीं ना। ई सब देखे सुने हैं, आप टेंशन न लियो, फटाफट अब विदाई कराओ। अउ का समधिन जी, लड़की लड़का एक दूसरे के पहिले से जानत ही, सुनिन ही, समझिन ही है, 2-3 साल से बातचीत कर रहे हैं, लव मैरिज होई रही, एक दूसरे के घरे सबको आई जाई रहा, कौनो परारे घरे थोड़ी जाए रहे हमार पूनम बिटिया। अब जानत सुनत शुरू से हमका पंचन कइहाँ लव मैरिज होई रही है, तो इमा कौनो तुमका टेंशन वाली बात नहीं, अनजान जगह नहीं जाए रही, ससुरिया मइहाँ पहिले से आई गई है बिटिया। ठीक है समधी जी, तुम्हार उपकार कबो न भूलबे। यतने बड़े घरन मइहाँ शादी हमार बिटिया के होई रही, हम तो कबो सपने में नहीं सोचन है। गरीब गुरबा मनई, अब लव मैरिज होई रही है, लिए हुई जा रही, नहीं तो हमार तो दान दहेज दिए कौनो औकात ही नहीं रही समधी जी, कौनो औकात नहीं रही। अरे नहीं समधिन, ऐसे काहे बोल रही हो? ऐसे न बोलो, बिटिया पूनम बहुत अच्छी है, स्वभाव बहुत अच्छा है, यही लिए हम सब जौन है शादी करे के लिए तुरंत हाँ कर दीना। शुरू से आई गई हमें घर मा तो हम लोग जानित नहीं कैसा स्वभाव। हमका पंचन का दान दहेज ना चाहिए, बस बिटिया चाहिए, बिटिया। जा हमार बच्चा, जा हमार पुतवा, हमार बिटिया रानी बिटिया, जावनी की तरह रहे, ठीक है? काम धंधा करे, कबो शिकवा शिकायत का मौका ना दियो, ठीक है बच्चा? जाओ खाना दाना बनाए, प्रेम प्यार से रहे, जाओ बैठा चले गाड़ी में। ए अम्मा, हम कुछ बतावा चाहित है। हाँ बोलो बिटिया, का कहवा चाहतू है? ए अम्मा, शादी तो होई गए, लेकिन अब हम 6 महीना न जाबे अपने ससुरे, हमका हिये रहे के इही घर मा। ई का कहा था बिटिया? ससुरे तो जाए पर बिटिया, घबरा ना, वो घरे तो आई गई है, इमा घबरावे वाली कौन बात है बिटिया? हाँ बच्चा, ई का कहा था बच्चा? जा बच्चा हो, हम जल्दी आना है उबई। बेटवा पूछो, काहे कहा था बहुरिया हिबित कि ना जाबे? अरे पूनम, अरे यार, तुम तो हमसे प्यार करते हो, हमार तुम्हार लव मैरिज होई रही, हम लोग एक दूसरे के 2-3 साल से जानित है, तो इमा घबराए वाली कौन बात जौन है? अपन चलो, और बियाहे बाद विदा होइके न जइहो तो का हम छूछी बरात लइके जाबे? का कहिहैं आखिर सब लोग? हे राजू, हमका माफ कर दियो, बस 6 महीना तक का रुकी जाओ, 6 महीना तक का, ओके बाद ही हमका फिर लई जायो आनी के, लेकिन अब हम तुम्हारे साथे नहीं जाई सकित, नहीं जाई सकित है। लेकिन बिटिया काहे? आखिर ऐसे कौन बात है? हमहू बच्चे के तो बता, 6 महीना काहे रुकी है? हाँ बिटिया, आखिर ऐसे कौन बात है कि 6 महीना तक का हियाँ रुकी है? अगर छूछ बरात जाई, सबका वैसे इंतजार करत है तोरे ससुरे मइहाँ। आय, तो ना जइहे, छूछ बरात लौट के जाई तो का कहिहैं सबका? पूनम, सच सच बताओ बात का, आखिर 6 महीना तक का काहे ना जइहो यार? हम तुम एक दूसरे से प्यार करित है, लव मैरिज करेन है, हमसे तो सब कुछ बताइन सकतू है, आखिर का कारण है? अब हम नहीं बता सकिन, प्लीज, प्लीज हमसे पूछे कोशिश बार बार सबका ना करो। आप लोग बारात लेके वापस जाओ, 6 महीने बाद ही आए वाले, 6 महीने बाद ही हमका वापस घर मा जाए दियो। हमका लेके माफ कर दियो सब जने, ससुर जी आप माफ कर दियो, हम बता नहीं सकित है, हम कहू के कसम से बंधी है ना, हमका माफ कर दियो। अरे बिटिया, हमका तो बताइन सकत हो, महतारी आइन, हमार करेजा बैठ जात बच्चा, आखिर काहे न जइहे, काहे न जइहे बच्चा, ससुरे जा। नहीं गाँव वाले का कहिहैं, कइका कइका का जवाब देबे हमार बिटिया हो। हाँ बिटिया, अपने महतारी क तो बताइन सकतू, कौनो ऐसी बात हुए तो। नहीं तो हमार सब पूछिए गाँव वाले, साथी बराती और पूरे गाँव वाले, कही का जवाब दिया गए कि बिटिया काहे नहीं गई। हे पूनम बिटिया, अउ कौनो सवाल ना पूछबे, लेकिन हमरी तरफ से कौनो गलती भय हुए तो बताओ। हम कौनो ना मांग करेन, ना जांच करेन तुम्हरे घर से, तुम्हरे अम्मा बप्पा से, तो काहे बित कर रही हो? आखिर हमई कइती का, तुम्हई कइती का, दोनों जन का इज्जत का सवाल है पूनम बिटिया। हैं? चलिहो तो फिर दोनों तरफ के इज्जत बनी रही। हाँ पूनम, ऐसी कौन सी बात है कि नहीं बता सकतू है? हे राजू जी, हे पापा जी, अब हमसे कुछ मत पूछो। इज्जत से बढ़ के वह बात है, जौनी खातिर हम रुकी रहन हम 6 महीना तक का। हम नहीं जाए सकी थे, इज्जत से बढ़ के बात है, और ना हम बताई सकी थे, कुछ नहीं बताई सकी थे। बस कृपा करके आप लोग लौटी जाओ, 6 महीने बाद ही आयो हमका आने। का करिहो समधी जी, अब तुमका जाए के परी बरात लइके। लौटार के हमार बिटिया चली गई भीतर। ए दामाद बाबू, माफ कर दिया हमार बिटिया, कौनो न कौनो बात जरूर नहीं, हमार बिटिया बहुत समझदार है, बित ना करत। अब इज्जत से बढ़ के वह बात बहुत बड़ी है, तो फिर कौनो न कौनो बात जरूर होई। ये लिए हमार बिटिया नहीं बताए रही, जैसे 6 महीना बीता चले आए आप लोग आने, वो का बताई। चलो ठीक है पापा जी, आप टेंशन ना लियो, हम पूनम से फोन पर बात करबे, अब हमका जाए दियो घर। अब तो छूछ बरात लेके जाइन के परी बिना दुल्हन के। चलो समधी, चले दियो फिर, अपन जस बात हुए एक दूसरे से फोन पर बात कर लीन जाए फिर। चलो चली देखी बिटिया का करत आपनी। अरे वाह, बरात आई गए। अरे मम्मी, अरे आ जा जल्दी, परछन करे चाची होरी, भैया पापा आए गए। ई का आए बिना दुल्हन के? आखिर पतवाह कहाँ गए? बिना पतवाह के परछन कइ लेई, खाली बेटा के परछन करी। अरे मम्मी, ऐसा है ना कि पूनम कहिन कि 6 महीना बाद ही जौन है कि विदाई हमार करायो, तो हमका पंचन कहिया खाली हाथ लौटे के परा है। पता नहीं कौन वजह से, बहुत पूछन हम लोग, लेकिन बताई नहीं। ऐसे कैसे 6 महीना बाद विदाई करान? बियाह हुआ तो वही दिन, दूसरे दिन दुल्हन आवत कि 6 महीना बाद ही कहू विदाई करावत है? ई कहाँ का नियम रीति आए? हमारे पंचन के गांव घर के नियम रीति से चले के चाहिए। आखिर ऐसी कौन बात रही तो पतोहिया मना कर दी से विदा हुए से? उनका महतारी बाप से नहीं बात करियो? अरे राजू की मम्मी, बहुत हम पंचे पूछे कोशिश करिन, उनके महतारी बाप बहुत पूछे कोशिश करिन पूनम के, लेकिन कुछ बतौबे नहीं बे, खाली रोए जाए रही, कही रही हमका 6 महीना बाद विदा कराए, और 6 महीना बाद ही हम जौन है बतौबे, ऐसा है वैसा है। तो हम कहबो बहन कि तुम्हें ससुरे मइके दोनों के तरफ का इज्जत का आखिर सवाल है, विदा ना होई तो कहू का कही, गांव भर के मनई का कही है कि छूछ बरात हम लइके जाबे वापस। तो लेकिन कहिस वहू से बढ़ के बात है, और हम बता नहीं सकित, तब का करी फिर, लौट के आवे के पड़ा वापस, अब 6 महीना के इंतजार करो। ठीक है मम्मी ना, 6 महीना के बात तो है, देखो हम फोन पर पूछे कोशिश करबे, का पता बताइन दिए पूनम। यही से हम पहले कही तरहन कि पूनम वूनम बहुत गरीब घर की लड़की है, एक परसंग वरसंग यारी दोस्ती की बात अलग रही, लेकिन बियाह ना करो। ये सब गरीब गुरबा घर के नियम हमका नीक नहीं लागत है। हम लोगन का स्टेटस दूसरा, हम लोग अत्ते अमीर खानदान के लोग हैं, और वी लोग एकदम गरीब हैं, और पता नहीं कौन कौन नियम बनावा करत है फर्जी। एक बात कान खोल के सुन लियो, पूनम बहुत अच्छी लड़की, संस्कारी लड़की है। आज के बाद ओका कुछ कहो ना, अब गरीबी अमीरी के सवाल एमा कहाँ से आएगा? मान लियो कौनो वजह हो सकत है मना कर दिहिस ही, लेकिन एमा गरीबी अमीरी के सवाल उठे कौनो जरूरत नहीं, समझ गई? अब चलो अंदर बैठो, चले अपना अपना काम करो, 6 महीना का इंतजार करो। हाँ मम्मी, आप सुन लियो, पूनम के बारे में एक लफ्ज हम सुना नहीं चाहित है। पूनम से हम बहुत प्यार करी थे, पूनम हमसे बहुत प्यार करती। कौनो वजह हो सकत है, फोन पर पूछे कोशिश करबे, लेकिन एका मतलब यह नहीं कि ओके गरीबी पर सवाल उठाओ, ओके संस्कार पर सवाल उठाओ। देख लिहा सासू मम्मी, देख लिहा, देख लिहा इन लोगन कहिया, बिना पतवाह लिए एक तो चले आए वापस, ऊपर से कही रहे तो ऊपर से चिढ़ लागे रही सबके। पता नहीं कौन कौन कैसे कैसी लड़की मिल जाती। ठीक है धर्मपाल, कौनो जरूरत नहीं, पतोहिया के बात का बुरा न मानो। वो गुस्से में है, दुल्हन लइके नहीं आए तो गुस्से में रहबे करी। बाकी चलो अपन अपन काम करत जाओ, 6 महीना के इंतजार करो, कौनो वजह हो सकत है। हे बिटिया, हे पूनम, कम से कम 3 महीना हो ही गई, ना तो हमसे पंचन से कुछ बतायो अबे तक का, काहे नहीं गयो आखिर ससुरे, काहे 6 महीना तक आखिर बैठी, ना तो दामाद बाबू से कुछ बतायो। आखिर कुछ तो बताई दे, महतारी आई बिटिया, टेंशन होत है बहुत ज्यादा, सबको पूछत है, का का जवाब दे सबसे। हे अम्मा हे, सब चीज के बारे में बात कर लो, लेकिन यही के विषय में बात ना करो। 3 महीना बीत गए, 3 महीना और बीत जाए, 6 महीना का बात रही, वही के बाद हम ई घर से चली जाब, विदा हो जाबे खुशी खुशी, कहे के जरूरत नहीं ना। सुनो, रहे दिया, कौनो बात नहीं, बिटिया अतना कही रही तो कौनो न कौनो बात होई। जहाँ 3 महीना बीत गई, जहाँ और 3 महीना मनइन का सुन लीन जाई। हाँ, कऊ का कहत, कऊ का कहत, कौनो बात नहीं ना। अपन जौन है बिटिया हमार खुश रहे, वैसे बढ़ के हमका कुछ नहीं। मनई कह लिया हाँ तो कह लिया हाँ, दुई बात है। हमारी वजह से हमारे अम्मा पापा का सुने पड़ रहा, हमका नीक नहीं लागत, लेकिन करी तो का करी हम। लाओ, अच्छा खाना निखार दियो, खावा जाए। Hello, hello. ला तुम खाना निकारो, लागत दामाद बाबू के फोन आए। हेलो, हाँ पूनम। हाँ बोलो राजू जी। का होई रहा घर में, मम्मी पापा लोग सब लोग ठीक हैं? हाँ, हियाँ सब लोग ठीक हैं। हुआँ मम्मी उम्मी ठीक है सबको, पापा वापा? हाँ, हियो सब कउ ठीक है। अच्छा, ई बताओ यार, 3 महीना बीत गई, अब तो बताई दियो आखिर काहे खातिन 6 महीना के इंतजार कर रही हो? कहो तो हम आज आने चले आई। अरे नहीं, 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 आने वाने ना आयो। 3 महीना का बात और रही गई, 3 महीना तो बीत ही नहीं गई। अब जहाँ 3 महीना रुके रहो, जहाँ थोड़े दिन और रुकी जाओ। अच्छा चलो ठीक है, रुके हैं न यार, लेकिन ई तो बताई दियो आखिर काहे खातिन? ऐसे तो हम कहूँ नियम नहीं देखेन कि शादी होइ जाए तो 6 महीना मइके में बैठा तो कहू। फिर कौन ऐसी बात है, तो हमसे तो बताइन सकतो है। अरे चलो अच्छा ठीक है, हम खाना खाए जाइत है, खाना खाए के थोड़ा मार्केट जाए का, टाइम नहीं ना। का का बताई, कतने दिन तक छुपावे के पड़ी हमका। लाओ अम्मा, खाना निखार दियो, भूख लाग, खावा जाए सब जने। लाओ खाना परसो। अच्छा। मम्मी, खाना का का बना लाई, बताई दियो फिर। लियो, राजू आ गए, उन्हों से पूछ लियो ना का खाए के मन है। भैया, का खइयो, का बना लाई? अरे भैया, भाभी होती तो आज का हमका खाना ना बनावे के पड़ते। अब भाभी पता नहीं कत्ते दिन पइहैं, 3-4 महीना तो बीत गई, जल्दी से भाभी के ले आओ ना बात करके। अब कहि दियो ना, इतने दिन बीत गए, ले आओ। हाँ बेटा राजू, का हुआ? पतोहिया कुछ बताइस कि नहीं, आखिर 6 महीना काहे खातिन बैठी है? अरे फोन ओन पर रोज बात बात संझा सुबेरे तुमसे सबन से, आखिर पूछ नहीं सकतू है? ए मम्मी, पूछे के तो बहुत कोशिश करेन, लेकिन पूनम कुछ बतौबे नहीं भई। अब 3-4 महीना बीतिन गई, कहती कि 2-3 महीना और इंतजार कर लियो, फिर ले आने चले आए, जैसे 6 महीना बीते। अब का बताई, बहुत पूछे, जोर दबाव दीना, लेकिन नहीं बताइन। आखिर ऐसी कौन बात है जौन इंसान अपने पति से ना बताई सके, हैं? ऐसी कौन बात है? हमका तो पतोहिया मइहाँ कौनो खोट नजर आवत है, हमका पतोहिया चाल चलन का ठीक नहीं लागत है। बस करो मम्मी, बस। ऐसे काहे बोल रही पूनम के बारे में? तो आखिर तुमहिन बताओ ना बेटा, कैसे बोली? आखिर एक औरत है, अपने पति से कौनो बात नहीं बताई सकत है? ऐसी कौन बात कि अपने पति से छिपाए रही? कहूँ ऐसा तो नहीं ना कि पूनम कहूँ दूसरे से प्यार करती हुए और तुमका धोखा दे रहे हुए, जबरदस्ती तुमसे शादी भय हुए? हमका तो इतना लागत है कि जौन है कि जबरदस्ती शादी कर लीन तुमसे, कौनो दूसरे लौंडवा सेटिंग वेटिंग तो नहीं ना? अरे मम्मी, कैसे भाभी के बारे में बात कर रही बिना जाने सुने समझे? अगर ऐसा कुछ होते तो भाभी शादी करती भैया से? लव मैरिज हुई है, 2-3 साल से अपने घरे आई जाए रही हैं, हैं? कौनो बात हुई सकत नहीं बताई नहीं है, तो इसका मतलब थोड़े उल्टा सीधा उनके बारे में सोचा जाए। आज के बाद मम्मी हम बताए दे रहन, मम्मी आई हुई हम इज्जत कर रहन। आज के बाद एक लफ्ज नहीं सुना चाहिए पूनम के बारे में। ऐसी वो लड़की नहीं जैसे आपकी सोच है। ए भैया, मम्मी का जौन है छोड़ो हटाओ, ई बताओ तुमका का खाए के मन है, काहे सब्जी बनाए लई, खाना बनाए लई, खाए लियो। नहीं, नहीं, हम ना खाबे, जेका जौन मर्जी हुए बनावे खाए जाए, हमें भूख नहीं, बाहर खा लेब होटल पर। हाँ, जाओ, जाओ, होटल पर खाओ जाए ना, जाओ, जाओ। तिनिक मेहरिया के बारे में कहि दीना तो बड़ी जल्दी मिर्ची लाग गए, मेहरिया घरे तक का नहीं आई। अब मेहरिया के बारे में एक लफ्ज नहीं सुना चाहती, महतारी के बारे में चाहे भले सुन लिए। अरे मम्मी, बस करो ना, काहे लिए? ए भैया, जाओ अपने कमरा में बैठो जाए, हम खाना बना के लेके आई। नहीं, हमका खाइन के नहीं सलोनी, तुम मम्मी के पसंद का बनाओ, पापा के पसंद का बनाओ, दादी के पसंद का बनाओ, हमारे पसंद का खाना बनाओ, कोनो जरूरत नहीं ना, हम लेके बाहर से खा लेब। गुस्सा देवाई दिहो ना मम्मी, काहे लिए ऐसे कर रही हो, काहे लिए भैया से ऐसे बोलतू है? आखिर भैया की बीबी है भाभी, कुछ कहियो तो भैया खराब ना लागी? भैया बहुत प्यार करत है पूनम भाभी से। तो अपने ज्यादा ना भैया के चमचागिरी करे कोशिश ना कर, जा खाना बना, जा काम कर जाए। ठीक है मम्मी, हम जा रहे हैं, जो कोई कुछ बताए नहीं रहा तो हम अपने मन का बना दिया, बना लियो, दाल चावल बना लियो, थोड़ी कद्दू रखे हुए के सब्जी बना लियो, पूड़ी बना दियो। वैसे प्लान तो हमारा बहुत अच्छे से काम करेगा, अब बस आगे का प्लान सोचे के पड़ी। ला जल्दी जल्दी गोबर काढ़ी लई। का भवा बड़का, बा तुम्हार बिटिया गए नहीं, 6 महीना तो हुए चाहती अब। आखिर ऐसी कौन समस्या होई गए, कौन अपनी महतारी से बिटिया नहीं बताई सकत है? अब तो लगभग 6 महीना हुए ही चाहती हैं, शायद 2-4 रोज बची हुई। हाँ बहिनी, अब जाबे करी, अब 2-4 रोज बची, पाहुन आहुन अइहैं, आन के लई जइहैं। वैसे बहिनी बताई, तुम्हरे बिटिया के चाल चलन हमका कुछ ठीक नहीं लागत है। लव मैरिज करिस है, लेकिन हमका लागत जोर दबाव करिस है, वो जावे नहीं चाहता ससुरिया। अब अतने बड़े घर के ससुरिया वाले का पता लइन न जावा चाहत हुई। अब बहिनी जौन कहे को कहि लिया, दाँव तुम्हार है, जब हमार बिटिया चली जाई 6 महीना, अब 2-4 रोज बची होई जइहैं तो बताई का बात है। ऐसी बिटिया तो हम पहली बार देखेन कि बियाह कर लिया, विदा ना हुई। का बताई, सब कऊ गली गली जहाँ जहाँ निखरी टोला मोहल्ला में सब कऊ सुनावई करत है, लेकिन का बताई। ला जल्दी जल्दी ब्लाउज तैयार कर लई। अब कत्ते दिन बचबे भाई, 2-4 रोज बचे, अब राजू जी से कहि द्याबे आन लई जावे। अरे, ये तो सासू मम्मी का फोन है। हेलो, नमस्ते मम्मी जी। नमस्ते बेटा, नमस्ते, कैसी हो? मम्मी जी ठीक हूँ। मम्मी जी, 4 रोज बची हैं, राजू जी का भेज दिहो, आन लई जइहैं, अब 6 महीना पूरे हुए वाले हैं। समझ में नहीं आता है बेटा, कैसे कहूँ तुमसे, कुछ बात जरूरी करनी थी। हाँ बोलो मम्मी जी, संकोच कैसा, बोलो ना। ए बेटा, मंदिर वाले शास्त्री से बात करेन है ना, तो शास्त्री जी कहि रहे हैं कि अबे जौन है 6 महीना बीत गई, लेकिन फिर भी अबे जौन है दिन ठीक नहीं ना, मंगल ग्रह बहुत खराब है राजू के, तो बेटा अबे 3 महीना और रुके कहिन है। का सासू मम्मी, 3 महीना और? लेकिन सासू मम्मी, राजू जी बहुत गुस्सा कर रहे, 6 महीने तक का तो हम कौनी तना छुपा लीना, अब कसक उनसे कही हम? बेटा देख लो फिर, मेरा बेटा मेरी बात तो मानेगा नहीं, इसीलिए तो मैंने तुमसे कहा है। देख लो बेटा, अब तेरी सुहाग की बात है, अब मेरा बेटा की जान बहुत जरूरी है बेटा, तुम्हारे हाथ में है बेटा। बस 3 ही महीने की और बात है, 3 महीने और रुक जाओ बस। ठीक है बेटा, मैं रखती हूँ। ठीक है सासू मम्मी, नमस्ते। अब सासू मम्मी कह रही 3 महीना और रुक जाओ। अब हम राजू जी का का जवाब देबे, फोन आई तो? उनसे तो हम कह दीन रहा कि 4 रोज बची, 6 महीना बीते में आ जाए लिए। का बात है बिटिया, इतने चिंता में का है? अब तो तुमका खुश होवे के चाहिए। अब 2-3 रोज बची, 4 रोज, अब जइहा अपने ससुरे। ओ अम्मा, कुछ बात करे के रहा। अब का बात होई गई बिटिया? अब तो बस 3-4 रोज बची, अपन ब्लाउज उलाउज सी रही, तैयारी बनाए रही, अब तो खुशी के बात है बिटिया हो। ए अम्मा, 6 महीना से जौन रुकी रहेन है, आज तुमसे बताइत है। हमार कसम आए अम्मा, अबे कहू के बतायो ना। राजू जी की मम्मी ने फोन करके हमका मना करे रही कि 6 महीने तक का ससुराल नहीं आवे के। उनके जौन पंडित जी हैं, उनके शास्त्री हैं, जेका वे मनती हैं, वे मना करिन है, कहिन है राजू के ग्रह दशा बहुत खराब है और अबे शादीशुदा जिंदगी 6 महीने तक नहीं बिताई सकत है। वही खातिर मम्मी मना कर दीन है, तो हम एह लिए कहू से बतावा नहीं, कसम धराई दीन है। लेकिन अबहिन फोन आवा कि शास्त्री जी कह रहे हैं, पंडित जी, कि 3 महीना अबे और रुके, अबे 3 महीना तक का ग्रह दशा और खराब है नक्षत्र, ये लिए हम नहीं जा सकित है। अब हम कइका कौन जवाब देई? राजू जी बहुत खुश रहे कि चलो 4 दिन बची, अब लिए उबे। लेकिन अम्मा हो, अब चाहे जौन हो जाए, हमें सुहाग के बात है, अगर हम जबरदस्ती जाए रहेन तो हमें सुहाग का खतरा है, ग्रह दशा बहुत खराब है, अब हम गृहस्थी जीवन नहीं बिताए सकित है, ये लिए हमका फिर से बहाना करे के परी अम्मा। और तुमहू ना बताए मोरी अम्मा, कसम खाओ अम्मा, बतायो ना, हमार कसम आए अम्मा, मोरी अम्मा। अच्छा, तो ये तुम्हार सासू मम्मी का चाल आए रही? हमका कहूँ कुछ शक लागत रहा, लेकिन बिटिया हो, अबे तक का तो 6 महीना तक का पूरे गांव वाले से हम बताए ले गए कि कौनो बात है, कौनो बात। अब का बताई? अब फिर से हमका बहाना करे के पड़ी। तो अब आप तो ऐसन परेशान रहा 6 महीना से, विदा नहीं भई। अब हम का जवाब दे बिटिया? और तो कसम धराई दी है, बतावे तो परबे करी। और ऐसा करो ना, दामाद बाबू से सब फोन करके पूरी सच्चाई बताई दियो, नहीं दामाद बाबू कुछ गलते समझ लिया है। हाँ बिटिया। अरे नहीं बताई सकित अम्मा, दामाद बाबू से तुम्हरे बताई दियावे ना, तो वे अपनी मम्मी से लड़ाई करे लगिहैं। अपनी मम्मी की बात किंचो मानत नहीं, लड़ाई करे लगिहैं। वो ई सब चीजन में विश्वास नहीं करती, पंडित वंडित जी, शास्त्री वास्त्री जी के लिए। हाँ, वो बहुत लड़ाई करिहैं, यही लिए तो सासू मम्मी कसम धराई है कि राजू का पता ना चले के चाहिए बिल्कुल। जब फोन हुआ था। हेलो, हेलो राजू जी। हेलो, हाँ पूनम, का होई रहा? बस कुछ नहीं, ब्लाउज तैयार करित रहेन। अरे वाह पूनम डार्लिंग, आवे के तैयारी खुदे बनाए ले रही। बस 2-4 रोज के बात है, फटाफट हम तुम्हें सुबेरे सुबेरे 4 रोज के बाद आने आ जाबे, फिर मना ना करो। राजू जी, एक बात कहे के रहा। देखो, अब हम कुछ सुना नहीं चाहित, हाँ, बस जौन कहे सुने को हियाँ कहे सुना है हमरे घर में आए के। अरे सुनो तो, बस एक बात सुनो तो, बहुत इंपॉर्टेंट बात है। अच्छा अच्छा ठीक है, बोलो बाबा, जल्दी बोलो। अच्छा सुनो, हम आने उबे तो का लेके उबे, बताओ। अरे सुनो, आने ना आयो, अबे ना 3 महीना तक का और रुकी जाओ, जहाँ 6 महीना रुके रहे, जहाँ 3 महीना खाली और रुकी जाओ बस। का? पागल वागल तो नहीं ना? हमका मूर्ख समझे हो का? 6 महीने से तो तुम्हारी बात माय के हम इंतजार कर रहे ना, हैं? हियाँ अपनी मम्मी का सबका हियाँ झूठा दिलासा दे रहेन कि बस अत्ते दिन बची, वत्ते दिन बची, वत्ते दिन बची, हैं? सबको हियाँ घर भर पूछत, टोला मोहल्ला पूछत, आ तुम बताए रहे 3 महीना और रुकी जाओ। पागल वागल हो का एकदम? अरे बस 3 महीना के तो बात और रही। देखो पूनम, अगर कहू औरे दूसरे लड़का पसंद करतू हो तो साफ साफ बताई दियो, हम तुमसे बहिन तलाक के कागज भेजवाई दे, तलाक ले ले, साफ सीधी सी बात। हमका ये नौटंकी अच्छी नहीं लागत। अरे नहीं नहीं, दूसरे लड़का से हम प्यार व्यार नहीं करी थे, तुमहिन से करी थे, तुमहिन साथे रहबे, लेकिन बस 3 महीना, 3 महीना के बात है, और रुकी जाओ, कोनो खास बात है, उकी बाद जरूर हम आई जाब। देखो पूनम, यह नौटंकी हम बहुत देख चुके हैं, अब हमका पता चल गए कि तो हमसे कोनो प्यार व्यार नहीं करतू, झूठे ड्रामा करके शादी करे, कोनो और लड़का से प्यार करतू है। अब हम कल तलाक के कागज भेज रहे हैं तुम्हारे पास, साइन कर दियो, हमार तुम्हारा तलाक हो जाए, अपना जाओ। ये नौटंकी हमका अच्छी नहीं लागत। यहाँ का का जवाब दे यहाँ सबका, बस बहुत हो चुका। हाँ, हेलो, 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 का हुआ बिटिया, का कहिन दामाद बाबू? नहीं सुने तैयार है अम्मा, फोन काट दीन। कहा थी कि काल तलाक के कागज भेज द्याबे, साइन कर द्याबे, महू तुमहू कर दियो, बस तुम अपने रास्ते, हम अपने रास्ते। और कहा थी कि जब ना तुम दूसरे लड़का का पसंद करते, यही लिए नौटंकी कर रहे। का करी अम्मा, हम तो दोनों कहते फंसी गए। अगर राजू जी से बताई थे तो ये अपनी मम्मी से लड़ाई कर लिया, हमारी वजह से मम्मी का इनका रिश्ता बिगड़ी रहा। अगर नहीं बताई थे तो हमार रिश्ता बिगड़ी रहा। हमारे तो कुछ समझ में नहीं आवत, का करी, का करी, कुछ समझ में नहीं आवत। हे बिटिया, दामाद बाबू से बताए देते हो, फिर वी अपनी मम्मी का यहाँ समझाई लेती, कैसे न कैसे भले लड़ाई करती, लेकिन महतारी बाप ही अलग थोड़े हो सकत है। नहीं, तुम तो झूठी साबित हो रही हो। नहीं बताई सकित अम्मा, कसम धराई नहीं सासू मम्मी। हे माता रानी, हमार समस्या सुलझाओ, का करी, हम बहुत परेशान होइ गए। और तलाक दे दिया, हम उनके बगैर नहीं रह सके, राजू के बगैर, हम बहुत प्यार करित उनसे। हे बिटिया, कहाँ का जाए रही? हे अम्मा, माता रानी के मंदिर जाए रहे, अब हमें माता रानी कौनो रास्ता देखइहैं। हे माता रानी, रक्षा करो, हमारी बिटिया के समस्या सुलझाओ। हम बड़े बहुत परेशान, बहुत दुविधा में पड़ गए हमार बिटिया। अब हम का करी? जाए पाछे पाछे हम जाए, नहीं हमार बिटिया पता नहीं इतनी टेंशन में कहाँ का जाए। हे माता रानी, रक्षा करत जाओ। हे माता रानी, हमार समस्या सुलझाओ, कौनो रास्ता दिखाओ माता रानी, कौनो रास्ता दिखाओ। अब हम का करी, बड़ी दुविधा में पड़ गए। हे माता रानी, हाँ माता रानी, हमरे बिटिया के समस्या सुलझाओ माता रानी, अब तुम्हरे हाथे में सब कुछ है। हे माता रानी, हमार बिनती स्वीकार करो, हमरे जिंदगी के सवाल है माता रानी। अरे बिटिया पूनम, तुम तो पूनम हो बिटिया? हाँ पंडित जी, पुरोहित जी, हम पूनम ही है ना। अरे बिटिया, तुम्हार शादी तो कौशल्या के घर मा भय ना? कौशल्या तुम्हारी सास आही? अरे हाँ पंडित जी, आप जानत हो का उनका? आप ही हो का उनके घर के पंडित जी? हाँ, हमहिन तो उनके घर मा आई जाइत, हमहिन कथा भागवत जौन करवावे क होत, हमहिन उनके घर के पंडित जी हन, हमहिन सब कुछ करवाइत, हमहिन का बुलावा जात। जब तुम्हार शादी भय रहे तो पतरा हमहिन से तो बेचरवाइन ना। अच्छा पंडित जी, ई बताओ, हमरे और राजू के शादी में फिर कितने ग्रह दोष रहे? पहले आप कहे 6 महीना तक का ना जाए के चाही ससुरे, फिर आप कह रहे 3 महीना तक का। ई सब का है? कितने ग्रह दोष? आखिर बताइहो कुछ आप, इका उपाय कौन है? चलो ठीक, हम 6 महीना तक का तो रुक गए, लेकिन राजू जी का का जवाब दई? कौनो उपाय बताओ पंडित जी। ई का कहा तू बिटिया रानी पूनम, हम तो ई बीच कौनो ग्रह दोष नहीं बताएन तुम्हें, राजू के तुम्हें बीच में कौनो ग्रह दोष नहीं ना। पतरा बिचरवाएन, सब ठीक ठाक पतरा रहा, दोनों जन का गुण बहुत अच्छे नंबरन से मिलत रहे, शादी बहुत अच्छी रही, जौन है कि ऐसे को बता दी ना। का? ई का कहे पंडित जी? मतलब हमार राजू जी के ग्रह दोष अच्छे रहे, तो हमारी सासू मम्मी कहिन कि हमें पंडित जी जौन है मना करिन, कहिन 6 महीने तक का विदा विदाई न होई। उनके कहे पे हम बैठी रहन, अब कहिन 3 महीने तक का, फिर मना करिन पंडित जी। पता नहीं भाई कौशल्या जी काहे झूठ बोली, लेकिन ऐसा कुछ नहीं। तुम्हार पंचन के बिल्कुल पतरा हमहिन बिचारेन शादी का, एकदम ठीक है, सब कुछ ठीक रहा। ए पंडित जी, का यह बात तुम हमें ससुराल में कह सकत चले, हमें साथे चल के? नहीं तो हमें जिंदगी का, हमें लाइफ का सवाल है। हमरे राजू जी कल हमका तलाक दिए वाले हैं। हम कह दी ना कि 3 महीना और बैठबे अबे, तो वही के चक्कर में तलाक कल हो जाई हमार। पंडित जी, बचाई ली हमार रिश्ता। बस अब तुम्हरे हाथ में है माता रानी, माता रानी ही लिए आपका भेजिन है सहयोग करे। हाँ पंडित जी, आपका जरूर बचावे चाहिए हमार बिटिया की जिंदगी। माता रानी तुमका भगवान के रूप में भेजिन ही, चलो जल्दी चलो, इनके ससुराल में हमें दामाद बाबू रिश्ता तोड़ दिया है। कौशल्या जी, समधिन जी इतना बड़ा धोखा करिन, हम बहु बच्चे के नहीं पता रही काहे करिन, चलो पूछी चले। बिटिया देखो, हमका झूठ बोलब आवत नहीं, और सच्चाई हम बोलित, माता रानी के सामने कसम खाए कहित, अगर तुम्हें रिश्ते का सवाल है तो कौशल्या जी का रिश्ता भले तोड़ द्याब, लेकिन तुम्हें और राजू के बीच का रिश्ता न टूटे द्याब। पवित्र रिश्ता है, हमका सच्चाई बोले में कोनो आपत्ति नहीं। चलो यही लगे। चलो पंडित जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। जय हो माता रानी, जय हो सहयोग करे के लिए, जय हो माता रानी। चलो पंडित जी, जल्दी जल्दी चलो। अरे, जौन तीसरे नंबर वाली लड़की का फोटो भेजे है, यह हमरे राजू के लिए सही रही रिश्ता। तो फिर कौशल्या जी, यही बिटिया के साथे रिश्ता पक्का कर दियो। कब देखे हो बिटिया का? अरे, तुम चिंता ना करो, काल ही नहीं आए रहन देखे हम, ठीक है? अपने राजू के लिए, हमारे राजू के लिए ये लड़की एकदम बेस्ट है, पढ़ी लिखी, अमीर घर से है। समधन जी, सुना इधर। तुम सब हमारे घर? कहाँ समधन जी? कम से कम एक फोन तो कर लेतू। समधन जी, अगर फोन करके आइत ना, तो तुम्हार सच्चाई आज जान ही ना पाई, देख ना पाई, सुन ही ना पाई। सासू मम्मी, अब तुम्हार पर्दाफाश होइगा। पुरोहित पंडित जी का सामने ले यार, काहे झूठ बोले, काहे हमारा रिश्ता खराब करे, हमारे राजू का हमारा रिश्ता है? बताओ, 6 महीना पहले हम लोगन का यहाँ बैठा है, अब 3 महीना। अरे, राजू जी हमसे तलाक कराए जा रहे हैं, तलाक। तुमका कुछ होश हवास है कि नहीं? तो का तुम समझे रहे, तुम गरीब घर की लड़किन कहिया हम अपन पतोह बनउबै? अरे, तुम गरीब घर की पतोह का हमें घर के नौकर बने लाग के नहीं, नौकर। आई हमरे घर के बड़े घर का ख्वाब देखे। जब समधन जी तुमका हम लोगन से इतनी नफरत रही, तो काहे लिए शादी पहले नहीं मना कर दियो? हमें बिटिया की जिंदगी बर्बाद कर दियो। अब दूसर लड़की ढूंढी रहे शादी के लिए। कौशल्या जी, तुमका तो हम बहुत अच्छी समझेन है। आज से हम तुम्हरे घर के पंडित नहीं, समझ लियो। एक लड़की का रिश्ता खराब करे, एक लड़की की जिंदगी बर्बाद करे है। वो तो कहो सच्चाई सब सामने आए गे, मंदिर में आए गे बिटिया पूनम तो, नहीं तो बिटिया का जिंदगी बर्बाद हो जाते। का करी पंडित जी, झूठ बोले के परा लड़की से पीछा छुड़ावे के। हमार बेटा तो एकदम पगलाई गए रही के पीछे, पगलाई। लेकिन हम ये लड़की के अपने घर की बहुरिया नहीं बनाए सके थे, कौनो गरीब गुरबा घर की लड़की का। हम अमीर घर के खानदान की लड़की से ब्याह कर रहे हैं। तो ठीक है, कर लियो ब्याह, लेकिन अब की पतरा हमसे ना बिचरवाए। वाह मम्मी वाह, बहुत बढ़िया खेल खेल्यो। अरे दादा दादा, हमार बेटवा कहाँ सुनत रहा, कहाँ से टपक परा। पहले 6 महीना के रोक लगवायो पंडित जी के द्वारा कहवाए के, झूठ बोल के, पंडित जी का नाम लेके, अब 3 महीना के रोक लगवाए रहे हो। वाह मम्मी जी वाह, तुम्हारी वजह से हम रिश्ता तोड़ी रहन अपनी पूनम के साथे। लेकिन कहो, समय रहते सच्चाई बाहर आ गई, नहीं कल तलाक के पेपर भिजवावे वाले रहन। लेकिन ठीक है, तुम अमीर घर के लड़की चाहतू ना, तुम कर लियो, ले आओ, देखी हमें बिना कसक ले आओ तू, हमें बिना कसक शादी कर लेतू। अब हम ये घर मा 1 मिनट नहीं रुक सकित, हम अपनी पूनम के लेके जा रहे हैं, हम बाहर रहबे जाए कहूँ किराए पे कमरा लेके। अरे नहीं बेटा, ऐसे कैसे बाहर रहिया जाए? ना तो अबे नौकरी करत ना कुछ, अत्ते बड़े घर मा अत्ता जात है, अत्ता पैसा वाले हम पंचन, बाहर का खइहै, कसक रहिहै? ए मम्मी, हम कुछ भी रह के खाए लेई, चटनी रोटी खाए लेई, लेकिन हम सुख शांति से अपनी पूनम के साथ रहबे, तुम्हरे साथ नहीं। धोखाधड़ी जौन दियो ना मम्मी, तुमका तो मम्मी कहे में अब शर्म आए रही। मम्मी, तुम पर हम बहुत विश्वास करेन और तुम कसम धराई दियो रहा, नहीं तो हम राजू जी से जरूर बताए देब। मम्मी, ऐसे काहे करेउ? चलो पूनम, मम्मी से एक भी सवाल पूछे जाचे के जरूरत नहीं। चलो हियाँ से, हम ई घर मा एक कदम नहीं रखो चाहित अब। ई हमका दूर करिन ना, हमका तुमका, अब हम इनकी नजरन से दूर हो जाबे, तब इनका अपनी गलती का एहसास होई। नहीं बेटवा, ना जा, तोरे गोड़ गिरी बाबू, तोरे बगैर हम कसक जीबे राजू हो। हम बहुत तोइका मोहाइत, बहुत प्यार करीत। चलो बेटा, हम चल रहे हैं, अब हमार काम होइगा। आज के बाद ई घर मा हमहूँ कदम ना रखबे। जौन घर के ऐसे लोग हुआ, जौन घर के लोगन के सोच ऐसी हुए, गरीबी अमीरी में फर्क करत हुए। ए समधन जी, हे पंडित जी, समझाओ हमें बेटवा कहिया, हमसे दूर न जाए, नहीं हम जी न पउबे, हम जी न पउबे। अब जैसा करियो कौशल्या जी, वैसा तो भोगना ही पड़ेगा। समधिन जी, भोगो, जैसे करे वैसे भोगो। हमहू बहुत परेशान भएन, लोगन का जवाब दियत दियत थक गएन। पूनम, चलो हमें साथ चलो, बहुत अत्ते दिन अलग रह ली ना। हे राजू जी, एक बात कही, एक बात लास्ट बार और मान लियो, अपनी मम्मी का छोड़ के ना जाओ, मम्मी के साथ रहो, मम्मी के साथ रहो। अगर हम तुम्हें साथ अलग रहबे तो हमेशा हमका कोसिहैं मम्मी जी, ये लिए तुम मम्मी के साथ रहो, हमें वजह से तुम मम्मी से दूर ना हुओ। देख लियो मम्मी जी, इतना हमें पूनम कहिया तुम इतना जौन है कोस्यो, इतना उल्टा सीधा बोले, तबहिनो हमें पूनम तुम्हरे लिए इतना प्रार्थना कर रही। अपनी पूनम की वजह से ई घर मा रुकी रहन, नहीं तो रुकित तो ना हम। लेकिन समधिन जी, दोबारा ऐसी गलती ना करो। चलो अच्छा, हम चल रहे हैं अब। अरे नहीं पंडित जी, तुमहू से माफी मांगित, गलती होइ गए। ऐसा ना करो, हमार घर का ना तोड़ो, हमें घर का ना छोड़ो। तुमहिन सदा से, सदा से हमें घर के पंडित जी रहे हो, सदा से, कई पीढ़िन से। बैठा जाओ, सब लोगन के लिए चाय पानी बनाई। अच्छा पूनम, आज से, अबहिन से ही लग्गेन से तुम हमें घर मा रहो, अब तुमका वापस जाए कौनो जरूरत नहीं। हम तोड़े ना है तो रिश्ता तो हम जोड़ी देब दोनों जनन का। लियो, दोनों जने साथ मा रहो, दोनों जन के हाथ मा धर दे। अबहिन से ही लग्गेन से साथ मा रहो। अरे।